बताइए। हाँ? अरे यार, इंडिया में कैसे दफनाते हैं यहाँ? इंडिया में ऐसे दफनाते हैं, जो है गांव के लोग हैं, थोड़ा जो लहास होता है, मिट्टी मतलब आदमी का बॉडी, उसको क्या कहते हैं ना, पीछे ले जाते हैं ओका, ताकि गांव से दूर आत्मा उत्मा जौन है ना, बोले तो गांव में सुनाई ना दे। मतलब वो बना नहीं है सब, मतलब जैसे मिट्टी करते हैं, सब बना नहीं रहता। नहीं, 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 ऐसा नहीं। मतलब रहता है, पहाड़ जैसा पूरा सिस्टम है। नहीं, नहीं, ऐसा सब साउथ अफ्रीका, अमेरिका, यहाँ सऊदिया उदिया में होता है, इंडिया में ऐसा होता है भैया। चलो, मिट्टी में बैठाए दे हैं, ताकि जब आत्मा जौन है ना, आत्मा आदमी के, वो भटके के बाद बोले मत। अच्छा। गाँव सुनाई ना चाही ना। हाँ। जंगल में रहत हैं तो आपन आत्मा आत्मा बात कर लेत हैं। हाँ। यहाँ खाते। हमारे वहाँ तो ऐसा नहीं होता है यार, ये नहीं, नहीं, नहीं। आइए, आइए, आराम से। यहाँ भैया, कहाँ कहाँ लेके आ गए हो? जंगल है ये यार पूरा। जंगल नहीं है, ये आत्माओं का शहर है, गाँव है। ये जितना पेड़ रूख देखत है ना सरपंच, ये सब आत्मा गाँव है। अच्छा। यहाँ आत्मा रहत हिन, आराम से आवा ऐसे। देखत है, ये सब आत्मा हन। सब आत्मा? हाँ, सब इनके घरे वाले बात के चला गए हन। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। चला, आराम से, जगह ना, बालू है ना? हाँ, हाँ, बालू है। हाँ। देखा, ये हमारे गंगा माई नदी अहिन। चला, दिखावत है आपके हम। ये गंगा माई नदी है, इतना इसमें कचरा है। कचरा नहीं है भैया, हाँ। इनमें आप समझत ना है यहाँ। ये जो है घास है, सब घास, ये सब चारा है, मछली जो होते मछली, हाँ, हाँ। ओके खियावे खातिर। और जो आदमी लोग मर जात हैं, हाँ। तो उनके दफनाए के बाद इनमें सब नहात हैं, इनमें आपन पाप सब धोवत हैं। अच्छा, इसमें पाप धोते हैं? हाँ, ये सब गंगा माई हैं। गंगा माई, अरे वो गंगा माँ। जय हो गंगा माई। मैंने बोल दिया हूँ कचरा। हाँ, देशों विदेश में इनका नाम है गंगा माई के। चला आपको दिखाए। बहुत बढ़िया यहाँ का सीन है यार, तुम्हारे यहाँ के यार। और का जानता है? देख ला। यही मिट्टी? हाँ, आपके पिताजी की यही मिट्टी है। यही मिट्टी है। हाँ, देख ला, सेठ जी हैं। सही है, देखा एकदम मट्टी में मट्टी हो गया है। हाँ, अब आप बैठे हैं, ओकरे बाद हम तो यहीं पे बैठे? नहीं, आवे इधर ये। सेठ जी, आपसे मुलाकात करत रहे, कितना अच्छा लागत रहा। आपके आज ऐसे लेट। नमस्कार। नमस्कार। कहाँ गोड़वा धरा यार? यहीं रखे भैया। पैर इनके यहाँ है, आपके पिताजी के यहाँ गोड़ धरा है। हाँ। यहाँ पैर है। हाँ, पैर धरा है। अच्छा। बाबूजी नमस्कार। आप मिट्टी में रहेन, नहीं रहेन ना? नहीं, मिट्टी में नहीं रहे। हाँ, सेठ जी आपके जान ला आत्मा के बहुत बात करे, आपके पिताजी से बात करे। बात करें। बैठे। सेठ जी, आपके तो पता ही है कि हम आपके साथे कितना दिन व्यवहार रखे, हमार तोहार धंधा चला है। अब आपके तो पता ही है कितना दिन से हम दोनों जने साथे धंधा पानी करत रहे, माल इधर उधर, पर आपके लड़के के नहीं मालूम है। बतावें इनका, जानत हैं कि ना आप हमका? हाँ। देख ले, कहे ना सेठ जी। हाँ यार, मतलब, कहत तो हैं। हाँ सेठ जी, ये आपके लड़का है, इनका चिन्हते ही है ना आप? हाँ। देखिए, आपको चिन्हते हैं। लेकिन अच्छा, ये बताओ पिताजी, बोले इनकर हिसाबवा आप हमको ना बताए रहे, इतना हिसाब इनकर बाकी है। अरे, अब सेठ जी के आप आइ न पाएन हुआँ से। अच्छा। अगर आप आए होते न तबे तो आपको बतौते न हिसाबवा। सही बात कहत है कि ना सेठ जी? हाँ। देखिए, हाँ कहे ना सेठ जी। कहत है सेठ जी, हम आपके इतना दिन रहे, माल इतना पहुँचाए, 1.5-2 करोड़ रुपये के माल पहुँचाए रहे सेठ जी। हाँ। आप देखिए, हाँ कहे रहे। क्या? हाँ, सुनो। भरोसा है ना आपके? हाँ। कहा थे कि हमका आप 10-20 लाख रुपये दे रहे हैं ना, 20 लाख दे रहे हैं ना? हाँ। देखिए, तो बाकी पैसवा वो हम कहा थे आपकी लड़किया से दे दे। तो हाँ। सही कहा देना, सही रहे कि नहीं? हाँ। तो पूछ ला, आपके पिताजी से पूछ लें, आप देख लें। तो पिताजी, इनका कितना पैसवा दे का है कुल टोटल? अरे, वही लमसम 1 करोड़ 80 लाख रुपये दे का है। 1 करोड़ 80 लाख, तो का था मैं 20 लाख रुपये पाए हुआ है ना? हाँ, तो 2 करोड़ रहा। अरे, चला सेठ जी, काट पीट के इनका हम खत्म कर देते हैं। आपको ना ये है, हमको ना है, नुकसान नहीं, फायदा ना लेबे, लेकिन जौन मुड़िया रही उतना देवाई दे, तो काट पीट के लमसम 60 लाख रुपया तक से सेठ जी देवाई दे ही, देवाई दे ही कि ना है? हाँ। 60 लाख रुपया आप दे दे। चला ठीक है, हम 60 लाख रुपये दे दी। चला सेठ जी, बहुत बहुत धन्यवाद आपके। आत्मा आपकी शांति हो, मुक्ति मिले आपके। तो धोए गोड़ो। चला, आप भरोसा हो गया ना? हाँ, भरोसा हो गया। हाँ, चला यहाँ आप। सेठ जी। हाँ। एक बात है कि घर एक नंबर के बनवाए हैं ना आप, बहुत वीआईपी घर बनवाए हैं। हमारे पिताजी बनवाए थे। आप पिताजी? हाँ, हाँ। ठीक है सेठ जी, देखा पैसा दे दें फिर। ठीक है, हाँ। खड़ा रही कि हम आए बैठे? आप यहीं खड़ा रहें। हाँ। हम आवत हैं। ठीक है, जल्दी लेके आवें। ये तो पेड़ ओड़ वीआईपी लगवाए देहे है सेठवा। माने के परे, वीआईपी है। कितना, 60 लाख रहा ना? हाँ सेठ जी। ला। ला, गिनती कइ ले बराबर से पूरा। अरे अब सेठ जी, इतना गिनती करे टाइम ना है, आपके ऊपर विश्वास है हमारा, बहुत पुराना रिश्ता रहा सेठ जी से। आपके जितना कह रहे हैं 60 लाख रुपये पूरा, आपको हम 60 लाख रुपये पूरा दे दिए। बहुत बहुत धन्यवाद सेठ जी आपसे। चलते हैं ना? ठीक है, जाए। चला, फिर काम परे तो बोलइहीं। ठीक है। ठीक है। देखत हा, इतना रुपया है यार, सब 500-500 गड्डी ना है जितना बाटे। माने के परे, पैसा कमाए लेहे ही हम, बेगर मतलब के चूतिया बनाए देहे सेठवा के बेटा ना, कि सारा चूतिये रहा। कलउआ यार हमका लगतो हो यार, ये एका सारे के पैसा न देब, हम धई लेते ही अपने जेबा में जितना बाटे, सारे के दिखाई देब अपने घरे, कौनो न कौनो आइडिया लगा के चूतिया बनाए देब एका सारे के हम। चलते ही अपने घरे, मेहरारू के देबे, हाँ, मेहरारू खुश हो जाए, कहे बहुत रुपये कमा के लेके आए हैं। 4-5 घंटा होइ गया यार, ई ललउआ आए साला चला गया यार, अउबे ना भैया चूतिया बनाए के, हम हियाँ हाँ हाँ कर रहे। का करी यार, इतनी देर होइ गया, अब चली ओकरे घरे देखी, लागत आए सार भाग गा। वैसे आज जमाने में केहू के ऊपर भरोसा करे लायक बा ना। चलते ही देखी थी। बैठी है यार माँ मेहररू आज, तो बताई दे। का हो, बड़ा मुस्कियात हरियर एकदम हो गया है। अरे पूछ जिन। कुछ पाया का माल पानी? अरे माल पानी न पाओ, खुश होइ गए, काम होइ गया है। काम होइ गया? हाँ, घर है सेठवा के लगे। तो भाई एकदम मुस्कियात का उतर ही है टनटनात। अरे टनटनाब ना, जब इतना रुपये लेहे है, देखा था? हाँ हो, बहुत पैसा लहा लिया। कुल 500-500 नोट है। सब चूतिया बना दिया होगा। 60 लाख रुपया है। एक तै रख, सुन हमार बात। हाँ। हम बाटे हियाँ, देखे एक बिला और हमार साथे, हमार साथ दे रहा। हाँ, हाँ। वो सार कहत रहा आधा पैसा लेबे। ओका बतउबे जिन करे हो। ओका बतउबे नहीं करब, लेकिन हम सुन हमार बात, इतना पैसा जान जाए, वो आए सार कौनो न कौनो अहीं जरूर घरे। एक हमार काम कर, एक तै घरे में रख दे, कतौ भी मतलब चुराए के रख दे, कतौ भी तै अपने हिसाब से। हाँ, हाँ। हम चलते मारे का एक्टिंग कर लेते हैं, ताकि कौनो आवे गाँव वाले तो बताए दे तो मर गए, हम रोवे लागे तै। चला ठीक है, ले जा कंधे दिने। हाँ, कतौ छुपाए के रख दे, पहले हट, हम लेट मरे वाला एक्टिंग करी। जान ले के चाहे जवन हो जाए, ते बोले जे ना, कह लेते ही, अगर ई हमार मेहररू समझदार रहे ना, ई जगाए ना, हम तो जान ले, पैसा बचावे के है। चल दे, मर जाए गाँव वाले नजर में। का हो भैया? हाँ भैया। ललऊ लखपति घर कौन है? बस पहुँच गए, अगुवाई घर आया है उनका यार। अच्छा, ये है? हाँ। चला बताई थी सारे के। ई साला गजब के आदमी रहा, का समझ में ना आया, बतावा। का चूतिया बना के चला गा। साला नाम हमार इतना बड़ा है, कलऊ करोड़पति है, बताओ, हमारे साथ चूना लगा के चला गा। कोनो बात ना आया है, बताओ, तही पहुँची तो। तू मारे के एक्टिंग कइ ले जवन आए, हम रोब। हाँ। केहू मनई आओ, जनवाए जिन। हाँ, ठीक चाहे जौन हो जाए, ठीक है, करे जिन। शमशान घाट तक चला जाओ, चले, पैसे इतना जाए ना चाहिए। हाँ, मारा, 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 हम रोई चलते मर गए हैं, सो जाए। अरे मरे करे जाऊ, अब तोरे का होई गो? अरे मरी माई, अरे मरे मावा हो, अरे हमरे राजा, अब तू का, अरे हमरे सैया, अब के हम का कमाई? अरे मरे भैया, तार भैया में गड़िया लेके आए ना, उतर माने तब मारी गए। आए हम खाना उठा देखत है तो मरे परा फटन, अरे मरे माई, अब हम का करी हो? अरे हमरे सैया, अरे भैया, अरे उठा, उठा, इनका। का बा भौजी? अरे भैया, त मरी गएन, अब हम कैसे करी? अरे मरे भैया, अरे हमार सैया, अब के हमका कमाई के खियाए? अरे मरी मैया। का हो भैया? अरे भैया, तू का करे आई है? बताए तो दुनिया छोड़ के चला गए। चला गए? हाँ। ऐसे कैसे चला गए? ऐसे कैसे देखत नाहीं गया, मरा परा बाटे ना, ने कहन कि खाना लइ आओ, गए खाना लइ आओ, देखता यही देता मार के। ए सैया क हथवा गोड़वा पूरा ठंडा होइ गया बा। कैसे मार गया भौजी? अरे भगवती गाड़ू गड़िया ऊपर कइ के मारी गया ना उतई मान हो। अरे मोरे माई रे, बहुत ज्यादा सीरियस होइ गए। जा लौतई मान ऐसे आए न भैया, बस गड़िया ऊपर कइ के नीचे मारी गए ना। अब हम का करी, देखा तो हथवा गोड़वा एकदम ठंडा होइ गया। अरे मोरे सैया, का बात है? आने कुछ बताया नहीं। कुछ नाहीं बताएन, कहन आए तुरंते कहन जे रे खनवा लइया, खनवा लइया, देखत है ते तो मरा परा बाटेन। हमरे बारे में नहीं बताया। तोरे बारे में का बताई, अब तो मर गए ना, अब का बताई? अब जौन बतावे के रहा, अब तो हमका छोड़ के चला गया ना, अब हमका के कमाई खियाए? अरे मोरे सैया, देखा था पूरा हथवा गोड़वा। अरे मोरे माई, वो मर गया का? अरे सैया, अब के हमका कमाई के खियाए मोरे सैया? अरे मोरे राजा। अरे मोरे माई। भौजी, अब रोवा जिन। चला हो। जाओ, गुलरी लेके आओ भैया, बाँस ओस काटा जाए। चला। चला, काटा था। चला। अब जौन होई गया, होई गया। जौन होई गया, होई गया, भौजी। लावा, चला। अब चला, बाँस ओस मिट्टी करी।